धीरे धीरे चरण दबावे लागी, शिव जी के मनावे लागी ना। हो गौरा धीरे धीरे चरण दबावे लागी, शिव जी के मनावे लागी ना। अरे जिज्जी, रहै दे हो तू कपड़वा फैलावै का, अब्बे हम फैलाई ना दीत। अरे का भा रे छोटकी, हमहिन फैलाई दियब त का होइ जाए? छाँट के धरे रही, हम कहन लावा हम फैलाई दी। जा देखा तू और दूसर कौनो काम कइ लिया, हम फैलाई दियब। अरे बड़की जिज्जी, बड़ी नीक भजन गावती रही, काहे रोकि दिहु? गौतू ना? शिवरात्रि आवती बाटे, गौतू जवने हमहू सीखि लीत, तब गावा जाए दोनों जनी शिवरात्रिया का। उठ के बैठे शंभुनाथ, लइके गणपति जी को साथ। उठ के बैठे शंभुनाथ, उठ के बैठे शंभुनाथ, लइके गणपति जी को साथ। हो तो खटमुख गोदी लई खेलावे लागी, शिव जी के मनावे लागी ना। हो तो खटमुख गोदी लई खेलावे लागी, शिव जी के मनावे लागी ना। हो गौरा धीरे धीरे चरण दबावे लागी, शिव जी के मनावे लागी ना। अरे वाह जिज्जी, मजा आइ गए। इहे गौनैया अबकी शिवरात्रिया गावा जाए मंदिरिया में। अरे हमारी मैया, गजब देवरान जेठान मा पटरी बैठती बिया। अरे खड़ी का है रे ललकी, रहै दे जा, पर हम कपड़वा फैलाई दियब। जा देखा और कौनो काम करे क होए कइ ले। चला ठीक बा जिज्जी, फैलावत यहाँ फैलाई दिया, जाई हम बर्तनवा मांजि ली। हाँ जा, बर्तन वर्तन मांजि ले जा। अरे मोरी माई रे माई, गजब दुइनो मिला मिलजुल के काम कइ लिया थी। कहियो एन्हन के घरे झगड़इ नाई हुअत। एक ठो हमार जेठानी बा बहिनी कि एक्को मिनट पटरी नाई खाती वसे हमसे। 24 घंटा बजतिन रहत है भतार काटी। अलगे होइ ग बा तब ओकरे चैन नाई रहत। कहाँ कुछ नुकसान करे हमार, कहाँ कुछ। अउ एन्हन दुनो देरनिया जेठनिया कहा जानी कैसे एतना मिली जुली के रहथिन। गाँव भर मा सबके घरे झगड़ा हुअत है, मुला एकरे घरे कहियो झगड़इ नाई हुअत। अब तो हमका कुछ करइन का परि जाए। अरे देवरनियन जेठनियन का बातइ छोड़ दिया बहिनी, दुनो भायवा एतना मिली जुली के रहत है कि काव बताई, राम लक्ष्मण फेल हैं। राम धे बहिनी, अबहीं हमरे घरे एक्को ईंटा धरे के रोजी नाय भई बा कि एक्को कोठरी पक्का बनि गई हुए। आ एकरे घरे देखा, महल फहरात बा, महल, दू दू ठी गाड़ी। इहे जानि लिया बहिनी, कौनो चीज का एकरे घरे कमी नाय ना। दिन दूनी रात चौगनी तरक्की करत हैं कुल मिला। अब एकरे घर मा फूट हम जरूर डारब। जब तक दुनो मिला के अलगे ना कराइ दियब, तब तक हमरा नाव चटकीला नाय। अबहीं तो इकट्ठा हैं दुनो मिला, अबहीं तो कुछ दाल गले ना। जब अलगे अलगे हुए तब आपन दाल गलाई। कपड़ा फैलाइ दिहन, अब जाई घास वास काटि लाई। अबहीं ललकी खाना वाना बनाए, तब तक हम जाई घसिया काटि लाई, तिनची जुड़ारे जुड़ारे। अरे रहै दे रे दुलहिनिया, रहै दे, गोड़वा ना पिरात बा हमार। अरे अम्मा, अबहीं दुइ चार दिन है दबाइ दी, तब के हमहू बड़की दीदी चली जाब नेउते, तब के दबाए? अरे अम्मा, त काव भवा, कवन हिया हमरे सबके जांगर घटि जात बाय? अच्छा, कहिया जाए के बा तोन्हन का नेउतवा? अरे अम्मा, परसवे त जाए के बाय। बतावा, परसवे जाए के बा, अब आज हमका बतावती है तोहरे सब जनी। हटा, छोड़ा अब हमका, आ जा तू सब जनी आराम कइ लिया। जाई हम बजरिया से तोहरे दुनो जनी ताई साड़ी वाड़ी खरीद लाई। अरे अम्मा, रहै नाय देती। हाँ, जय दाई नेउता परे तय दाई साड़िया खरीदबू, बाय तो हमरे सबके ताई साड़ी। हाँ अम्मा, वही परुइये तो खरीदे रहन है तनी नई नई डिजाइन के साड़ी। धरे तो हई बक्सा भर के, का करे खरीदबू, रहै दिया। अरे चुप रहा दुलहिन, ऐसैती नई नई मॉडल के साड़ी निखरी बाटे, अउ सब नवा नवा मॉडल पहिरी है, तू सब जनी वह पुरनका मॉडल पहिरबू। जात है दू दू ठी ले आउब। जतनी हमरे सबका अपने फैशन का चिंता नाय रहत, वतनी तो हमरे बूढ़ा का रहत है। अच्छा हे छोटकी, जात हई हम खेते, आ तू अपन घरे रहिउ, घर वर देखिउ। ठीक बा जीजी जा, अब तो टहल वहल कुल होई गई बाटे, चलत हई ब्लाउज उलाउज सियब। गई मोटकऊ, हाँ अब मिल गा चांस। ललका, अरे ए ललका, ललका हई हो? ई के आई गवा? अरे क्या हुआ बहिनी, आवा अंदर आवा। अरे हमही होई ललका बहिनी, तोहार पड़ोसिन। अरे चटकीला जीजी हुआ, और कहा चटकीला जीजी, कैसे आयु? खाना पीना होइगा? हाँ बहिनी, खाना पीना त हमार कब्बे न होइगा, बस दिन रात तोहरे चिंता में रही थी और कुछ ना। हमरे चिंता में? अरे चटकीला जीजी, हमरे घरे वाले बहुत हैं हमार चिंता करे ताईं, तू काहे चिंता में रहत हो। अरे बहिनी, यह बतिया तू समझ ही गए होतू तो का करे हम अउबे करित तुहसे बतावे। काहे, का बात बा चटकीला जिज्जी? अच्छा ई बतावा ललका बहिनी, दुआरवा जवन दोनों लड़िकवे खेलत हैं, एक ठो पातर पातर बाटे, टिर्रहा टिर्रहा, आ एक ठो मोट के बा गोरहर गोरहर सुंदर के, तो जवन मोटका बा उहे तो तहार बेटउवा हुए? अरे नाही जिज्जी, उ तो हमरे बड़कऊ के बेटवा हुए, हमरे जेठानी के। अउ जवन पतरका बा एकवा, उ हमार बेटउवा हुए। अरे तो बहिनी, तहार बड़कऊ हर महीनवा डिब्बा के डिब्बा कंप्लेन लइके आवे, सेरेलैक्स लइके आवे, च्यवनप्राश लइके आवे, ए कुल काहे ना खवाउतू? अरे नाही चटकीला जिज्जी, ई कुल कुछु ना आवत हमरे घरे। उहे भैंस दूध दियत है, तो उहे दूध पियत है गेदहरे। अब भक्तू ललका बहिनी, हर महीनवा जब हम रसनवा भरावे जाई थी, त तोहार बड़कऊ एक एक डिब्बा सेरेलैक्स खरीदे, च्यवनप्राश खरीदे, कुल खरीद के त लइके आवत है। तोहरे लड़िकवा के नाई दियत है का? नाही त चटकीला जिज्जी। ओ भाई तब बहिनी, तोहरे बड़कऊ लइ लइ आवत है, तोहार जेठनिया लुकवाई लुकवाई धई लियत है, और खाली अपने लड़िकवा के खवावत है, तोहरे लड़िकवा का नाई दियत। नाही चटकीला जिज्जी, ऐसा नाई है हमार बड़की जिज्जी। यह देखा, अब तू विश्वास न मनबू। अच्छा ई बतावा, दूधवा त केहे हयू, ई बतावा दूधवा के गारत है तोहरे घरा? अरे चटकीला जिज्जी, जनती नहीं है, हम हरदम भीतरिये में रही थी, ओनही हमार बड़की जिज्जी और बड़कऊ ओनही गारत है दूधवा। अरे बहिनी, जब तोहार बड़कऊ और तोहार जिज्जी भैंसिया लगावे जात है, तब हम रोज वही सरिया में खड़ी रही थी, और वहीं खड़ी होके देखी थी। तोहार जेठनिया एक लोटा दूध भरि के अपने लड़िकवा के ताजा ताजा पियाई दियत है। और जब तोहार लड़िकवा मांगत है तो मार के भगाई दियत है, कहत है, "जा, का करबा तू दूध पी के? का तुहे कलेक्टर बने का बा? हमार बेटवा कलेक्टर बने, तू का बनबा? तू तो यही खेती बाड़ी हर जोतबा।" अरे नाई चटकीला जिज्जी, ऐसा हमार जिज्जी कहीं नाई सकती। ये बहिनी, ढेर दिन से देखत देखत हमरे पेटे में पचत नाई रहा, तब तुहसे आयन है बतावे जानियो। अब तू ना मानबू त ना माना। वैसे बहिनी, ई बतावा, तुहका बताए के हमका कुछ मिले के बाटे? नाही, नाही चटकीला जिज्जी, हो बतिया सही कहती है। तो ई त नाई ना कि हमका 500 रुपया मिल जाए, ना लड्डू बर्फी मिल जाए, ना कौनो लाभ हो जाए, कुछ ना मिले हमका बहिनी। लेकिन अंधियर केउ करत है ना तो हमसे देखी ना जात बहिनी, का जानी काहे। अब यह ना बहिनी, तोहार जेठान और तोहार जेठ तोहरे साथे एतना गद्दारी करत है, एतना गद्दारी करत है कि तू जान ही ना पउबू। तोहरे मुँह पे मीठ मीठ बोलत है, अब अड़वा अड़वा तोहार एतनी बुराई करे बहिनी, एतनी बुराई करे कि का बताई तोहार जिज्जी। अच्छा, देखा ललका बहिनी, तोहार मनसेधू परदेसिया है, सलिया भर में कुछ नाय त 3-4 लाख त कमाते होइहैं। हाँ, हाँ, चटकीला जिज्जी, वैसे ज्यादा ही कमाई लिया थे। तई बतावा बहिनी, पैसवा तोहरे खतवा में आवत है कि बूढ़ा के? नाही चटकीला जिज्जी, ओनही बड़कऊ के खतवा में हमरे आवत है। अपन खेती बाड़ी में जौन खर्चा लागत है तौन देखत है, बाकी वहीं परा रहत है। हरे गारे खर्चा कौनो लागत त निकाला जात, नहीं तो वहीं रहत है। इहे तो सबसे बड़ी गलती करत है तू ललका बहिनी। तू जानत यह तोहार मनसेधुआ कमाए कमाए दियत बा और तोहरे बड़कऊ खतवा में जमा बा, लेकिन ई नाय जानत यह कि तोहार जेठनिया पैसवा निकुरवाए निकुरवाए अपने खतवा में ट्रांसफर कइ लियत बा। अरे मोरी माई हो, ई का कहती है चटकीला जिज्जी? अरे बहिनी, एक दिन तोहार बड़कऊ और तोहार जेठान बतलात रहे हैं, कहत रहे कि धीरे धीरे कुल पैसा अपने खाता में ट्रांसफर कर लिया जाए, तब इनके दूनो जने बतावा जाए। बतावा बहिनी, तू केतनी नीक है, तोहार मनसेधू केतना नीक बा कि जेतना कमात बा कुल पैसा अपने भाई खाता में पठावत बा। आ तोहार जेठ है, तोहार जेठानी तोहरे साथे एतनी बड़ी घाती करत है। का करी बहिनी, हम तुमसे कहवैया नाय रहन, लेकिन उहे निहात बा ना कि केहू अंधेर करत है तो हमसे देखी नाय जात। आ यह जान लिया ललका बहिनी, तुहका हम जीव से ज्यादा मानी थी, बहुत मोहाई थी बहिनी, वही के मारा हम आइ गएन तुहसे बतावे। और यह नाय हो ललका बहिनी, तोहार बुढ़ियो तोहार कौनो कदरी नाय करत। नाही चटकीला जिज्जी, ई बात तो गलत कहती है, बूढ़ा हमार जीव से ज्यादा मानत हिन। जीव से ज्यादा नाय, तू तो कहबू खाली तुहका देखावे के ताई मानत हिन। अच्छा ई बतावा, हर बजरिया तोहार बूढ़ा चाट चाउमीन कुल लइके आवत हिन, तुहका दियत हिन? चाट चाउमीन? अरे नाही चटकीला जिज्जी, हमरे घरे चाट चाउमीन कहियो ना आवत। अब केहू खाबो नाय करत नुकसान फुकसान वाली चीज। चाट वाट बनावे के रहत तो हमरे सब घर ही बनाई ली थी। यह देखा, अरे बहिनी, कौनो बाजार ही नाय छूटत कि जौने बाजार के तोहर बूढ़ा चाट चाउमीन पिज्जा बर्गर ई कुल लइके ना आवत हुए। अबही पिछली बजरिया का 1 किलो गुरही जलेबी और चार पाँच पत्ता चाट चाउमीन कुल पैक कराए के झोरा में भर के लाए के वही बड़की जिज्जी पकड़ाइन ही। हम अपनी आँखी देखेन बहिनी, अपनी आँखी। हाँ, और का बहिनी? आई रे मोरी मैया, इतना बड़ा धोखा हमरे साथे। ए बहिनी, अब का तुमसे बताई, तोहरे घरे बहुत अंधेर हुअत बा। हमरे घरे ऐसा हुअत तो हम तो घर छोड़ के भाग जाइत। तब काव करी चटकीला जिज्जी, अब हम काव करबे करी, हमरे तो कुछ समझइन में ना आवत बा। हे ललका, तू हयू पागल। पागल? तोहार मनसेधू सालाना में कमात बा 4-4, 5-5 हजार, तुहैं कौनो चीज के चिंता करे के चाही? अरे चटकीला जिज्जी, हमें ना कुछ अवगतत बा, तू ही कौनो उपाय बताऊ तू। उपाय सहजै बा ललका बहिनी, तू होइ जा अलगे, अलगे होइ जा, कुल झंझटै खतम। तोहार बूढ़ा आवे, आजै कहि दिया कि बूढ़ा, हमार आधा आधा बाँट दिया, हम अलगे रहब। जब तू अलगे होइ जाबू बहिनी, त तोहार मनसेधू कमात हइये बा, कुल रुपया तोहार, खेती बारी मिलबै करे, घर दुआर मिलबै करे, जान लिया, दोनों परानी बनाई लिहा, खाई लिहा, और खूब मजे से रहा। और नाय बहिनी, एक्के में रहबू, तब तोहरे मनसेधुआ के सारी कमाई है, उ तोहार जेठनिया हड़पि ले, हड़प। हाँ, वही के बेटवा बिटिये पहिले बियाहे लायक होइहैं, सारा रुपया तोहार उन्हीं सबके बियाहे में चला जाए, त तू अपने लड़िकवन का कैसे शादी बियाह करबू? सही कहू चटकीला जिज्जी। अच्छा बहिनी, अब जौन बतावे के रहा तौन बताए दिहन तुमका, अब चलत हई अपने घरे। मुला जैसे कहत हई तुमसे वैसे करा, तब्बे सुखे में रहबू। ठीक बा चटकीला जिज्जी, अबले हम तो जानत रहन हमार बूढ़ा, हमार जेठान बहुत नीकी हैं, लेकिन आज इनके सबके असलियत पता चली। अरे बहिनी, अबहीं कहाँ जाने है, असलियत इनके सबके बतावे लागब ना, त महीना बीत जाए। लेकिन छोड़ा हटावा, साट में तुहें बताए दे हई, समझे लायक होबू समझ जाबू और सुधरी जाबू, नाहीं जान लिया बर्बादे हयू। नाहीं नाहीं चटकीला जिज्जी, हम समझ गयन, एकदम नीक के समझ गयन। अब हम जवन ना तवन करब। वो देखा, हम तो जानी बड़ी नीकी है सब जनी, आज हम जानेन इनके सबके करतूत। अच्छा हे ललका बहिनी, हम जात हई, लेकिन हमार नाव नाय खुले के चाही कि चटकीला बताइन। का करे तोहार नाव लियब चटकीला जिज्जी, तू निधरक रहा, तोहार नाव वाव ना लियब। अच्छा चलत हई ललका बहिनी, कौनो दिक्कत परेशानी होए तो हमसे संपर्क कई लिहू। ठीक बा ललका जिज्जी, आपन नंबरवा दई दिया, हम फोन कई दियब, ना मैसेज कई दियब। ठीक बा, नंबरवा हम बताई दियत हई, अब नोट कई लिहू मोबाइलिया में। लिखा, 05278567676। अरे मोरी माई हो, ई कवन नंबर आ चटकीला जिज्जी? अरे बहिनी, हमार वीआईपी नंबर हुआ, वीआईपी। चलो चटकीला जिज्जी, बहुत बहुत धन्यवाद तोहार, जौन हमसे बताए दिहू, नाहीं हम तो बिलाए जाइत। अरे ललका बहिनी, हमरे रहते तुहें टेंशन लिए कौनो जरूरत ही नाहीं ना, हम सब रास्ता बताउब। ठीक बा चटकीला जिज्जी, तू जा, आजे से हम अपन नाटक चालू करब, बिना अलगे हुए मानब ना अब। अब देखा ललका बहिनी, रास्ता तो हम तुहें बताए दिहन, अब जवन करे के बा तुहिन का करे के बा। अब हम जात हई। जात रहन आगी बारे, लेकिन अब आगी ना पानी बारब, कुछ ना बनाउब खाना पीना। अब अइहैं तो नहीं मोटका बनइहैं। आगी लगाई दिहन बहिनी, अब देखा का हुअत है। अरे, आज तो अबहीं गोरुवई नाय बहिरी आवा है। मोटकी तो चली गई बा घासी का, वका देखेन गोबर ओबर बहाई के गई घासी लावे। ई छोटकी रोजे गोरुवई बहिरियाई दियत रही, आज काहे ना बहिरियाईस? छोटकी, ए छोटकी! का वाय बूढ़ा? अरे दुलहिन, गोरुवन का लइ जाके पेड़वा के तरा बांध दिए हो तू, यहीं रबदी आवत है। अब रबदा कइ देइहैं तो संझवा कहाँ बैठी हैं? ए बूढ़ा, हम तोहरे गइयन बछरुअन का ठेका नाय लेहे हई, जानियो? जा तू ही बांध ही आवा। अरे मोरी माई हो, कहियो उल्ट के जवाबे नाय दियती रहियो, आज ही कैसे बोलती हयो? ए बूढ़ा, सुपवा के वलारा लड़िकवे सुपवा में नाय रहते। हाँ, बड़ा होई जात है एक दिन। जबले जे नाय कुछ जानत तबले नीक रहत है, और जब जानी जात है ना तो मुँहे से नीक नीक नाय निकरत। अरे दादा रे दादा, अरे बहिनी, का तोहरे साथे हम घाटी कई दिहन, एसे मेर बोलती है? उ तो जवन करती है बूढ़ा ना, उ तो खुदे जानत हुआ बू। का भा हो अम्मा, का भा? अरे बड़की दुलहिन, रोजे तू गोबर लइके खेते चली जाती रही, त ये गोरुअन का बांध ही देती रहिन। अब आज देखत है यही खूंटवा पे गोरुआ है, वही हम इनसे पूछे लागेन कि काहे ना गोरुअन का बांधियो, त कहत यही ना बांधब, तोहरे गर्जी हुए, जा तू बांधा। अरे अम्मा, ना मौका पाए होइहैं बांधे का, रह दिया, छोड़ा हटा, लइ जाती हम बांध दियब। अरे नाय मौका पावत रही तो हमका बताए दे होतिन, हमहिन बांधी देहे होइत, एक्को आखर बताइन ही। चला छोड़ा हटावा अम्मा, होई गा जवन होए के रहा, अब बिहान से बांधबे करिहैं। बिहान परसों से नाय, हम कहियो ना बांधब गोरू बछरू। अरे ललकी, का होई गा तहिका, उटांग पटांग बोलत है? उटांग पटांग नाय बोलत है, जवन कहत है तवन हम सोच समझ के बोलत है। आज के बाद हमरे आशा ना रहे गोरू बछरू बहिरियावे का, दोनों जनी बहिरियाई लिहू। जात है सोवे, हमका बलाए के डिस्टर्ब ना करी बूढ़ा, नाय फिर जान लिहू ठीक ना परे। हाँ? आही रे मोरी मैया, देखत है मोटकी, कैसे आज बोलत ही बे। अरे अम्मा, ये सब बोली तो कहियो एकरे मुँहे निकरिन नाय रही, ई आज कैसे बोलत ही बे? हमका तो लागत बा रे मोटकी, कौनो भतार काटी आए रही और झगड़ा लगाए के गई बा हमरे घरे में। तू हो अम्मा, पता नाय काहे दूसरे के पीछे तू परी रहा तू। केकरे इतना गर्जी परी बा आज तोहरे घरे झगड़ा लगाए? नाई, नाई, अबले त इनका नाई कुछ भवा रहा, अबले इतना बढ़िया से रहती रही, नीक के बोलती रही, टहली करती रही, सबका ख्याल रखती रही। अब आज इनका अचानक का होइगा? छोड़ा, हटावा अम्मा, दिमाग पे टेंशन न लिया ज्यादा, सब सही होइ जाए। माई, ए माई। का बा भैया, आइ गया खेतवा से? हाँ माई, सबेरन से निकर गए रहन, खेत सींचे के चक्कर में चाहियो पानी नाई किहन। भूख बहुत कस के लागी बा, दौड़ कह दे खाना परस के लेके आवे दिए, जल्दी खाई। अच्छा ठीक बा, बैठा भैया, हम खाना मंगवावत हई। दुलहिन, ए बड़की दुलहिन। का बा अम्मा? अरे देखा भैया आए बाटे खेत सींच के, जा कह दिया दुलहिनिया के खाना वाना दिए परस के। छोटका, ए छोटका। का बा, कब से नरी फारती यहाँ? अरे बहिनी, काहे गुस्साती यहाँ? तहार बड़कऊ आए गवा है खेतवा से, जा खाना परसा और हम दे दी खाई लिए। कवन खाना? हम खाना फाना नाई बनाए है, जा जे बनाए है वही से मांग लिया। आई रे मोरी मैया रे, आज चूल्हवै नाई बरा बा, आज खानवै नाई बना। का हमरे गर्जी बा रोज हमहीं चली बनाई? तुहू बनाई लिया करा कहियो कहियो। अरे मोरी माई हो, कैसे तू बोलत यहाँ बहिनी आज? जैसे बोले चाही वैसे बोलत है मोटका, और कैसे बोलत है? जा बनाई लिया, बनाए के खवावा, हमरे गर्जी नाई ना कुल घरन का बना बनाए खवाई। अरे अम्मा, ये तो कहती है आज हम चूल्हवै नाई बारे है। करे छोटकी, हमका करे परे ना किहू बूढ़ा, तोहरो खूब जानी थी हम। आज के बाद एकमा खाना हम कहियो न बनाउब, और बनाउब तो अलगे बनाउब। अरे मोरी मैया हो, यका का होई गए अचानक? अरे पगलाई गए है रे छोटकी, ये का हमने कहत है? पगलान रहन पहिले, अब हम सही होई गए है। का रे माई, ई सब का बकत बिया? हे बूढ़ा, सोझे सोझे हमार जेतना बा हमें दे दिया, और हम अलगे रहब, हम एकमा रहब ना, तोहरे सबके साथे हमार गुजारा नाई ना। अरे दुलहिन पगलाए गए है यू, तोहरे मनसेधू कमात बा, और ये यहाँ तो ये खेती बाड़ी संभारे हैं। अब दोनों जने मिलके देख लियत रहे, घरहू बहरहू। अब ये अलगे होई जाबू तो कैसे काम चले? और का बूढ़ा, तू का चाहती है कि सारी कमैया चली लुटाई दी तोहरे सबके ऊपर? हमारे दुइ ठो लड़का बच्चा नाय है, उनके सबके ऊपर खर्चा नाय ना हमार? कुल कमैया तोहरे सबके पाछे बर्बाद कर दिए तो हमरे सब काव करबे? हम कुछ ना जानित बूढ़ा, हमार बांटी दिया बस। अरे का बा रे माई, का हुअत बा? अरे भैया भले आइ गया, देखा तोहार मेहरी कवन नौटंकी फाने बा। अरे का भा रे मलकिनिया, का बा रयाल मचाए है? रयाल हम ना, ये कुल घरे मचाए हैं जाने। अब आज के बाद एकमा रहे के नाई ना, अलगे बनाउब, अलगे खाब, अलगे रहब। अरे पगलाइ गए है यू, हैं? दिमाग तोहार ठिकाने बा कि नाई? उ छिन्नी गाड़ू, तोहार दिमाग हम ठिकाने लगाउब। चला पहिले कोठारी में त बताई तोहे। अरे मोरी माई हो, देखा कैसे घिर्रावत लइके चली गई। जात ना यहाँ बेचारू, तबो जबरदस्ती बलाए के लइके चली गई, देखा। वैसे भौजी, ई बतिया हमहू तोहरे सबसे कहिहन कहवैया रहन। अच्छा भा हमार मेहररुए कहि दिहिस। कवन बात भैया? देखा माई, अब हमार तोहरे सबके साथे गुजारा ना होए, यही लिए हमरे सबका अलग कइ दिया। हमार जेतना हुए खेत बारी बांट दिया, घर बांट दिया, और बर्तन भंड़वा जौन हुए हमार आधा आधा दइ दिया, और अपन ये सब रहें, हमरे सब अलगे रहब। अरे भैया, अबले कहियो तोहरे सबके जबान से अलगे हुए का नाम नाय सुनेन, ई अचानक कैसे तोहरे सबके मतिया भ्रष्ट होई गए? मति भ्रष्ट तोहरे सबकी जाति भई बा बूढ़ा। तू महतारी हुआ, महतारी ना हुआ, तू डाइन हुआ, डाइन। तू सिवाय नहीं बड़के भैया का पच्छा लइके चला थी। हमरो कहियो सुना थू कुछ? बतावा, हम एतना मेहनत से कमाए कमाए रुपया भेजी भैया खाता मा, और भैया भौजी खाता में ट्रांसफर कइ दिया थे। आही रे मोरी मैया, ई तुमसे के कहत रहा भैया? बस भौजी, अब तू बोली उन्हें बताइ दिया था, अब एकदम हमार मूड खराब है बा। अरे छोटका, तै पगलाइ गवा है, पैसा एक नाई हम भेजे ही, चाहे तहका चल चेक करवाई दी। देखा भैया, अब हमका बहसबाजी नाई करे के बा, जवन किहा तवन ठीक है किहा, लेकिन अब हम एकमा ना रहब। हाँ, अच्छा चाहत हुआ तू सब जने एकमा रही तो अब एकदम हमरे सब ना रहब। ऐसे कैसे अलगे होई जाबा दोनों जने? अबहीं खेती बाड़ी घर दुआर सब हमरे नाव बा, अबहीं हम केहू कुछ ना दियब। चुपाई मार के एकदम बनावा खा और सही से रहा। जा रे बड़की, जा चूल्हा जलाओ, खाना बनाओ, खाना बनाए के दे सब जने खाए और सही से रहे। चला मलकिन, हमें खाए के नाई ना, इनके सब बनावे और खाए। हाँ, अब तो अलगे होई जाब तबे चूल्हा बारब। जा बजरिया से समोसा जलेबी कुल ले आवा, अपने सब खाए पी के सोए जावा जा, ये सब बनावे और खाए। आही रे मोरी मैया, ई गजब हमार छोटकी बौराई गई बा। कहो अम्मा, हम तो कुछ कहबो नाई किहन एका, तब काहे ऐसे करत? अरे दुलहिन, हमका लागत बा कौनो भतार काटी झगड़ा लगाए बा अपने घरे में। जनतू नाय बहिनी, जब बने के समय आवत है ना, तो 72 जनी घर में फूट डारे वाली पैदा होई जात हिन। कुल तो छोड़ा बहिनी, कहे वाली भटकावे वाली बहुत जनी आवत हिन, लेकिन हमरे समझ में ना आवत बा, हमार बेटउआ इतना जल्दी कैसे बहकी गवा। अरे अम्मा, भगवान के ऊपर भरोसा रखा, सब ठीक होई जाए। अच्छा सुन मोटकी, वही झुआरा मा मटर, टमाटर, गोभी कुली लइके आए है, बढ़िया मस्त काटी के तहरी बनाई डराओ और पराठा बनाई ले, और बनाई के वनहु दोनों जने के दई देहे, खइहे खइहे, ना खइहे नाही सही, लेकिन पूछ लिहु जरूर। ठीक बा, बैठे, अब्बे हम आधा घंटा में बनाए के ले आई थी। आहि रे मोरी मैया, कि तौ हमार घर बखाना रहा एकता की ताईं, कि तौ इन्हन हमार घर बिलवावे पे लाग हैं। अरे छोटकू, गुस्सा छोड़ा, आ चल के दुइ कवर खाइ लिया, गरमा गरम तहरी बनाई है। ए छोटका, रोजे तो तुही बनावत हू, आज नाई बनाए हू तो ओसे का भा, हम बनाए है, चला खाइ लिया। नाही, हमरे सबके भूखी नाई ना, जा तुहे सब खा। अरे बहिनी, ऐसे कैसे नाई भूखी बा? चलते ना दू दू कवर मारी लिया दूनो जनी। देखा भौजी, हमार मूड ना खराब करा, बताइ दिया थई। बनाए हू, जा खाइ लिया, हुरी लिया सब, जा। अरे मोरी माई हो, हम तो बड़े प्रेम से कहत हई, "भैया चला खाइ लिया, भैया चला खाइ लिया," आ तू उल्टा बोलत है। तू तो होइ गए हो बेशरम, चाहे केतना तुहका कुछ बोला, तोहरे फरक नाई परत। एतना सुन लिहू तबो यही खड़ी है, नाई कि चली जाई। अरे मोरी बहिनी, छोट होई के ये जवन जवन बोली हमका बोलती है। चलत हई बूढ़ा से बताउब। देखा मलकिन, अब यस काम ठिकाए ना, खाना पीना छोड़े, कुछ काम बने वाला बाय ना। हाँ, तब काव करा जाए कि ई बुढ़िया अलगे कई दिए। कुल हरबा कई के हारि गएन, एक्कौ केहे ई बुढ़िया अलगौतिन नाई ना। यही के मारा तो घर का काम धंधा करे के छोड़ दिहन कि यहू गुस्सा के मारा बुढ़िया अलगुवाई दिए, लेकिन तबो ना अलगे किहिस। चिनगारी भैया कलिहाँ कहत रहे हैं कि कौनो बड़ा गेम खेला, तबे तोहर माई अलगे करिहैं। बड़ा गेम? हाँ, एक काम करा मलकिन, मट्टी का तेल लइके और छिड़क लिया अपने देहिया पे, माचिस जलाए के और माई का अगवा जाए खड़ी भई जा। उछिन्नी गाड़ू, माचिस जलाइ लेबे तो भकभकाए के बरइ लागब कि हुआँ तोहरे माई के लगा जाए के खड़ी होई पाउब? अरे मालकिन, खाली देखौटी डिब्बा लिहे रही, ऊपरा ना अरुअड़ी। जलाए के माचिसवा 3 इंची दूरी किहे रही। नहीं, रहै दिया तू, अबे कहूँ गलती से छुई जाए तो भकभकाए के बरी जाब हमही। अच्छा चल ठीक बाटे, एक काम कर, फांसी लगाइ ले, फांसी। अरे तू पगलाइ गवा है? ई अलगे हुए के प्लान बतावत है कि हमें साफ करे पे लाग है तू? अरे नाही मलकिन, वही सड़िया लइ लिहू, सड़िया के फंदा डाल लिहू बनाई के अपने गटइया में। और माई के डरुआयु कि हमका अलगे ना करबू तो हम मरी जाब, अलगे ना करबू तो फांसी लगा के मरी जाब। तब देखा कितना जल्दी काम होइ जात है। अब कहूँ झूठा फंदा कसी गा, तब तो हम तो चली जाबे, हमार राम नाम सत्य होइ जाए। अरे कुछ ना होए रे मलकिनिया, जब तक तू कसबू ना तब तक कैसे कसी जाए? यह इतना कष्ट उठाए लिया, देखा पक्का बाबू माई जरूर अलगे कई दे। चला ठीक बा, अलगे हुए ताई हम कुछ भी कइ सकी थी। हाँ तो अब देरी ना करा, चला प्लान शुरू करा। अरे बहिनी, हमहू और हमार मनसेधू, इनके दूनो परानी में जवन आगी लगाए देहे है कि बुतातिन नाई न। अब दूनो परनिया अलगे बिना होए मनबे न करिहैं। ऐसे बहिनी खूब मजा लिया थई हम तब। वैसे बहुत मजा आवत ही बाटे कुल घरन का लड़ाई के। चटकीला जिज्जी, ए चटकीला जिज्जी। झगरू भैया, ए झगरू भैया, अरे आ दूनो परानी कहाँ गायब है? का बा हो ललका बहिनी? अरे चटकीला जिज्जी, जैसे जैसे कहे रहू वैसे वैसे कुल किहन, लेकिन तब्बो बुढ़िया अलगे नाई किहिस। कहो झगरू भैया, उपाय तो बहुत बताया यार, लेकिन एक्को काम नाई करत बा। अरे भैया, कौनो तगड़ा दिमाग लगावा तब्बे बूढ़ा अलगे करिहैं, नाहीं तो बड़की भौजी तोहार सारी कमाई जपत कइ लेइहैं। कहो झगरू भैया, कुली तो कई डरायन, एक्को से लाभ नाई भा। अब इनसे यह कहत है कि अब तू कौनो बड़ा कदम उठावा, फांसी वांसी लगावा के डरुआवा, तब्बे कुछ काम बने। हाँ, एकदम सही कहा भैया। चला फिर ठीक बा, यह आज कई के देख लिया थई। अलगे हुअब त हुअब, चाहे जैसे हुअब, चटकीला जिज्जी, अब तो हम जिद बांध लिहे हई। अच्छा ठीक बा बहिनी, अब जा तोहरे दूनो जने, नाहीं तोहर बूढ़ा लखतिन रहथिन। ओइ दिना गरियावत ही रही दुआरवा खड़ी होई के, कवन भतार काटी हमरे घरे आगी लगाए बा, कवन भतार काटी चुंगली किहे बा। यही के मारे बहिनी ऐसे तोहरे घरे आउब जाब छोड़ देहे हई, नाहीं तोहरे बुढ़िया के शंका होई जाए। नहीं नहीं, भले करा तू भौजी, हमरे सबका जब कौनो काम लागे पिछवारे कहीं आए के तुमसे मिल लिया भाई, तू परसैधे ना होई। लेकिन हे झगरू भैया, जब हिसवा बटाई लागे तब तुहिन का बला के लइके चलब। अरे भैया, हमहिन का बलउबे किहा, नाहीं वही सब जने बढ़िया बढ़िया लइ लेइहैं, तुमका खरब के खरब का देइहैं। अच्छा चला हो चला, फिर जौने नाहीं तौने आज कई डराए। गजब झगड़ा लगायन दोनों परिनियों में, एकदम कटी मरी जाता है। बहुत अच्छा करी मलकिन, यह जान लिया हम बहुत खुश हई। सारा ये दुइये साल में एकदम राजा होइ गए, अब हमें देखा भिखारी भिखारिन रहि गयन। चिंता ना करा, इनके दोनों जने का हम अपने लेवल पर ना लइके चली आयन तो कहे वही लागे। आज इनके कुल घरन के जाती हम फांसी लगाए के मर जाब, आज हम जिंदा ना बचब। अरे गोहार लगा हो, अरे बचावा केउ हमरे मालकिनिया का, फांसी लगाई लियत बिया। अरे मोरी माई हो, ई का करत है रे छोटकी? अरे छोटकी, अरे अम्मा जल्दी आवा। अरे कहाँ है हो झिनकू के बप्पा रे, जल्दी आवा। अरे का भवा रे दुल्हनिया, का भा? अरे अम्मा, अरे छोटकी फांसी लगावे जात बिया। अरे छोटकी दुल्हनिया, ई का करत है? अरे मोरे राम हो, अरे मैया हो। चलिन जाए बूढ़ा, हमार दिमाग खराब किहू ना। आज तोहरे दोनों जनी जाती मरी जाब हम। अरे बहिनी, हमरे सब का करे है? काहे हमरे सब की जाती मराई जाती है? आज एकरे अगर तोहरे सब जनी के जाती हमार मेहरारू मरी, तो ठीक ना परे, एका जान लिया जाया। तै हमार माई नाहीं, दुश्मन हो दुश्मन। तहिका कहन अलगे कइ दे हमरे सबका, लेकिन तै अलगे नाहीं किहे। यही जाती हमार मेहरारू मरे जाती ब्या। आही रे मोरी मैया हो, ई एन्हन काव करे पुतारू होई गवा है भगवान। भाग जा हियाँ से सब जने, भाग जा, हटी जा हमरे लग से, आज हम मरे बिना मानब ना। अरे अम्मा रोका, रोका, अरे कुछ करा अम्मा, नाहीं बहुत बुरा फंसी जावा जाए सब जने। अरे माई, अलगे करबी कि ना करबी अलगे? बोल दे, नाहीं तोरे जाती हमार मेहरी मरी तो फिर जान ले। ए अम्मा, हमरे सबकी जाति केहू मरे कटे ना दादा, अलगे कइ दिया इनके सबका अलगे, जौने में इनके सब खुश रहे उहे कइ दिया। हाँ माई, का करे, देश भर के झमेला पाले है, इतनी बेइज्जती, इतनी बदनामी। अरे राम हो राम, अरे अम्मा, एल्हन का अलगे कइ दे, अब इन्हन के साथे हम खुदे न रहि पाउब। ई बुढ़ंची हमका अलगे ना करे, अब हम मर जाब, अब मरे बिना मानब ना। अरे ए छोटकी, अरे छोटकी, रहे दे फांसी वासी लगावे का। तैका अलगे हुए के बा, तै अलगे होई जा। चल यही लागे हम बंटवारा कइ दिया थई, लेकिन फांसी वासी ना लगाओ हमरे सबके जाती। नहीं बूढ़ा, तू रहे दिया अलगे करे का, हम मरिन जात हई, तबे भले रहे। अरे भैया, रोका अपने मेहरी का, ई एतने नौटंकी ना देखावे, फांसी वासी ना लगावे, हम अलगे कइ दिया थई, चला बांट दिया थई, जौन जौन लिए खोए ले लिया, लेकिन दादा ई सब काम ना करा। मारे गांव भर में हमार नाक कटाई लिहा दूनो जने। ना कि हम ना, तू कटाई लिया थी, हम आई तू। अरे भैया, अब तो बूढ़ा मानी गई, अब तो अलगे करे जाती है, तब काहे नाहीं कहते आई मानी जाए। रहे दे मलकिनिया, रहे दे, न फांसी लगाओ, अब तो अलगे करबे करिहे। चला ठीक बा, मानी तो जात है, लेकिन यही लागे बंटवारा हुए। चला बूढ़ा, यही लागे पाई पाई बांटा हमार। ठीक बा भैया, जब तोहरे सबका यही में खुशी बा, त बैठा दोनों जने, हम आधा आधा सब चीज अधियाए दिया थई। यस फैसला ना होए, तोहरे सब हमरे साथे बेईमानी कइ सकत है। हम झगरू भैया बुलाउब, उन्हीं बंटवारा करइहैं। हे छोटका, पहिले यार हमार बात सुन। बंटवारा हमरे तोहरे में होए के बा, तो तिसरका बुलावे कौन जरूरत बा? चला दोनों जने समझ बूझ के लइ लिया जाए, जौन जौन लिए के होए। का करे तिसरके बुलाउबा? नाही, तू सब हमरे साथे बेईमानी कइ सकत है। हम झगरू भैया के बुलाउब, तबे बंटवारा होए। ये झगरू निपोरी के हुए? जौन लिए दिए के बा, तोहरे दोनों जने के लिए दिए के बा, झगरू बुलाए के का करबा? ई झगरुआ दहिजरक पूत और एक मेहरी, एन्हन तो सबके घर में आगी लगाए रहा थे। का तू कमी है यू? तू तो अपने घर में आग लगाए रहा थी। ई बुढ़िया ऐसे ना माने, लागत बा फिर से हमें फांसिया लगावे के पड़े। अरे अम्मा चुपाई मारा, जेका इनका मन कहे वका बलाई लिए और बंटवारा करवाई लिए, देश के झंझट ना पाला अम्मा। ठीक बा, बला ले तहिका जेका बलावे के होए। देखा झगरू भाई, फैसला तू करवावे आए है, लेकिन हमरो एक ठो शर्त बा। बंटवारा में जवन समझे बूझे के बा, तवन दूनो भाई समझ लियब, मेहरारून के बीच में बोले के जरूरत ही नाहीं ना। हाँ ठीक बा, ना हमार मेहरारू बोले ना तोहार मेहरारू बोले। हाँ बस हम इहे चाही थी। अच्छा ई बतावा बनवारी भैया, कुल कई बीघा खेत बा तोहरी? देखा भैया, कुल मिलाए के हमरे 2 बीघा खेत बा। एक ठो खलरिया में बा, एक ठो डंडियावा पे बा। खलरिया वाला खेत जौन बा भैया, वो हमा हर साल फसल नाहीं मिल पावत, काहे से बाढ़ बइखा आवत है तो उपमा पानी भर जात है। और जौन डंडियावा वाली भुईं बा, वो सबसे ज्यादा उपजाऊ बा और वहमा हर चीज के खेती होइ जात है। तो एक जने डंडियावा पर के ले लिया और एक जने खलरिया में के ले लिया। डंडियावा पर के खेत हमका दिया और खलरिया वाला इनका दे दिया। देखा भैया, ना हम इनके वाली करब, ना उनके वाली करब। दोनों जगह ही जवन दुई खेत बा, और दोनों खेते में के आधा आधा दोनों जने ले लिए। ऐसे कैसे आधा आधा ले लिए? हम डंडियावा पर के लिए, खलरिया फलरिया में के इनका दिया। अरे भैया, हम पैदावारिये नाहीं होत है, तब खेतवे लेके काव करिए? वनहु तो दुइ ठो बाल बच्चा आया है। हम कुछ नाहीं जानित, 1 बीघा खलरिया बा, 1 बीघा डंडियावा पर बा। तो डंडिया वाला खेत हम लिया थई और खलरिया वाला भैया लिया था, बस बात खत्म। चला ठीक बा भैया, जौने में तू खुश रहा, हमें मंजूर बा। खेतवा बांट दिया, तेही लागे घरो बांट दिया। घरा का बांटे के बा? जवन बना बा नौका घर, ओका हम लियब। और पुन्ना जवन कच्चा बाटे, ओका इनका दे दिया। हाँ, मने तू नौकरी करता है, तोहरे हर महीना 25-30 हजार आवत बा, तो तू बना बनावा घर लेबा। और उनके कौनो आमदनी नाहीं ना, वह खेतिन किसानी लेबा, तो उनका कच्चा घर दे दी? कुछ ना, आधा नौके में लिया तू, आधा पुन्ने में लिया। ए बूढ़ा, जौने झमेला से हम भागे चाहत हई, तू सोचत हया उहे बार बार फिर हुए। हम इकट्ठा नाहीं रहे चाहत हई, हमका एक जगह ही अकेल दिया और इनका एक जगह ही अकेल दिया। तो ठीक बा, जहाँ बना बाटे नौका घर, हुआँ उनके सब लेइहैं, और पुन्ना घर तू ले लिया। तोरे तो सरकारी नौकरी बा, रुपया आवत बा, चाहे जब बनवाए लिया बा। यस नाहीं हुआ त हम रुपया लगाए के घर बनवाए है तो हम इनका दे दी, हम नौका घर लिया, पुन्ना घर लिए, हम और कुछ ना जानी। ठीक बा माई, ये छोट भाई हुए, ये जहाँ लियत हुए ले लिए, और जौन बचत बा पुन्ना घर, ओका हम ले लियत है, बात खत्म करा। अच्छा, ई बतावा, गाड़ी केकरे बियाहे में मिली रही? गाड़ी तो हमरे बियाहे में मिली रही। देखा झगरू भैया, गाड़ी इनके बियाहे में मिली रही, लेकिन हमरे बियाहे में गाड़ी के पैसा मिला रहा, और जितना पैसा मिला रहा, सब यहीं सबके पीछे हम खत्म कर दिहन। हाँ, तो का हुआ के चाही? हुआ का बा? गाड़ी हमें देवावा, गाड़ी हम लियब। जब रुपया इनके सब खर्च कर दे हैं, तो गाड़ी हमें दिए। देखा भैया, हर जगह अपर पेलाई ना बतला तू, तू ही कुल लइ लेबा तो वनहन वैसे रहिहैं। चल जाए दे माई, ये छोट हुए, इनका जौनन में संतोख बा, उहै भले बा। हमरे लगे एक ठो साइकिल बा, हम वहीं से चलब, गाड़ियो इनका दई दी। चला कुली तो होइगा, अब बर्तन भांड़वा जौन बा, इहो बाँटि ली। होई पितरी वाली पराती हमरे नैहरे का, वका हम ना दियब केहू का, वका हमइ दिया। ये पितरी वाली लइ लिहिन तो तू स्टीले वाली लइ लिया। वो तांबे वाला बटुला हमार खरीदा हुए, वका जब तक हम जिंदा रहब केहू के ना दियब, जब हम मरि जाब, जे हमार सेवा पाती करे उहइ लइ ले। बचा डल्लू बल्टी, त डल्लू हमका दइ दिया, बल्टी इनका कहि दिया लइ लिए। ई कटोरवा के ले? ई कटोरवा तोहरे दूनो परानी लइ लिया। आई हाँ, एतना मेहनत से दूनो जने बंटवारा करवावे आए हैं, तो कुछ ना कुछ तो चाहबे करी। और लइके धरे रहबा भले रहे, एतना पुण्य के काम कइके जात हा कि जान आगे चल के कौनो जरूरतिन परि जाए। हाँ? ओ देखा, जेकरे साथे भला करा, उ बुरा सोचत है। चला हो, अब होइगा बंटवारा, चला अब हियाँ से निकरा। हाँ, हाँ, जा, आज के बाद हमरे घरे देखाए न परे दूनो परानी। बंटवारा त करवाए दिहा, लेकिन अब आइंदा देखाए न परे। काहे ना अइहैं? हम बलाउब, हमरे घरे अइहैं, तोहरे घरे ना जइहैं त का हमरे घरे ना अइहैं? झगरू भैया, तू चिंता ना करा, केहू डेरी नाई परी बा, तू आया हमरे घरे, चाय बनाउब तब बलाउब तुहे, खाना बनाउब तब तुहे बलाउब, पकौड़ी समोसा बनाउब तब तुहे बलाउब, तू आया हमरे घरे, बिंदास आया, देखित केरुआ का थे। हाँ, जे जरे वही जरे दियख दियख। चला मालकिन, काम होइगा, चला। उठा मालकिन, चला, पुरनका घर साफ करा, और हम सर सामान लइके आवत है, अपन वहीं सेट कइ लिया जाए। हाँ चल भैया, हमहू वहीं रहब तो। हाँ चल भैया, हमहू वहीं रहब तोहन के साथे। हाँ हाँ, जा बुढ़ंचा जा, हम तोहका वैसे न पूछब। चला अम्मा, जबले तू जिंदा रहबू, तबले हमरे जवन आटे जुरे हम तोहार सेवा करब। अरे मालकिन, अब तो खुश भई हो। अरे आज तो हमरे खुशी ठिकाना ही नाई ना। ये मन कहत बा नाची कूदी गाई बजाई कुल करी। मैं का करूँ राम, मैं तो अलगे हो गई। सपना पूरा हुआ आज, मैं तो अलगे हो गई। मैं का करूँ राम, मैं तो अलगे हो गई। हे, अलगे हो गई। का करी बहिनी, एतनी खुश है हम आज, एतनी खुश है कि हमार खुशी नाया माती बा। अरे मोरी माई रे, अरे बापा रे, अरे मैया हो, दतवा टूटी गा। अरे ये का कहत है रे मलकिनिया, दतवा टूटी गा? अरे दहिजरा पुताऊ, दतवा नाई, गोड़वा टूटी गा। अरे मोरी मैया रे, अब का हुए? अरे मलकिनिया, बामा हथवा उठाओ। अरे मोरी माई हो, ई तो हमार हथवा ना उठत बा हो, अब का करी? अरे मैया रे मैया, ई तो हमार हथवा टूटी गा। अरे राम हो, अब का हुए? अब कैसे जिंदगी बीते रे मोरी मैया? अरे रे मोरी मैया, अब हम का करी अकेला है? का होइगा छोटकू, का होइगा छोटकी का? अरे भौजी, अलगे हुए की खुशी में नाचत गावत रही, और का जानी कैसे फट्टे से गिरी, दतवा बतवा टूटी गा, एक ठो हथवा टूटी गा, एक ठो गोड़वा टूटी गा। आहि रे मोरी मैया, अरे छोटकू तब लखत का है, जल्दी ले चला अस्पताल में भर्ती करा, उठावा जल्दी ले चला। ए झिनकू के बापा, सामान वामान हटाए के घर में धई दिया और यहीं रहा, हम जात हई उनके साथ अस्पताल। सही तो भा, जैसे करनी वैसे भरनी। ले आवा छोटकू, ले आवा, लावा वाला रखत आवा पे। अरे चबेलिया के बापा, अब का हुए? अब लड़िकन बच्चन का खाना पीना कैसे बने? गोरू बछरू चारा पानी के खवाए? ए छोटका, तू चिंता ना करा, जब तक तू ठीक ना हो जाबू तबले हम खाना पीना बने के खवाए दियब तोहरे कुल घरन का, और तोहर गोरुआ बछरू देख लियब। जब ठीक हो जाए तब अपन जस मन कहे तस रहत जाया। अरे हमार बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, अब का माफ कई दिया। अरे बड़की जिज्जी, जवन हम करेन ओकर दंड पाई गयन। तोरे साथे बहुत गलत करे ही बड़की जिज्जी। अरे जिज्जी, हम उन्हीं झगरू के कहे में लाग गयन है। झगरू और झगरू के मेहरी, उन्हीं हमका भड़काई दिहे रहे, तबे हम अलगे हुए के जिद बांधे रहन। आज हम दूसरे के कहे में लाग के अपन घर बर्बाद कई दियती रहन। अपने घर के मनइन पर नाय विश्वास किहन, दूसरे के ऊपर विश्वास कई लिहन बड़की जिज्जी, वही के नतीजा आज हम भोगत हई। हे बड़की जिज्जी, आज हम जान गयन कि मुसीबत में खाली अपने कामे आवत है, दूसर केहू नाय। हमें ठीक होए दिया बड़की जिज्जी, तब झगरू और झगरू के मेहरी के बताई थी। अरे हमार भैया, हमका माफ कइ दिया हो। वही झगरुआ सारे कहे में लाग गा रहन हम। चला ठीक बा, माफी वाफी ना मांगा, जा हमार छोट भाई हुआ, तोहर सात खून माफ बा हमारी तरफ से। अब खुशी खुशी मिलजुल के सबके साथे रहा। झगड़ा लगावे वाले ऐसे झगड़ा लगावत है बहिनी। हाँ, झगड़ा लगाए के परिवार का तोड़ दिया थे, ओकरे बाद अपना मजा लिया थी। चला बहिनी, वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक कइ दिया जाए और चैनलवा के सब्सक्राइब कर लिया जाए।